हेरी, बहुत तेज खजुआत है। आ जा बच्ची, एक्को मिलतै नाई है, तब से हेरते तो हयन, ई घंटा भर से एक्को नाई मिलत है। देखी ललका जिज्जी, अरे बिटिया के ढीला हेरे के नाई, उनके आँख है, उसका ये हमरे देखाता ही नाई है। अरे देखी ना, तब जानी नाई। अरे का भा बच्चा, तबियतवा नाई ठीक है? नाही माई, मुँह कहीं पानी छूटत है, जैसा केतना उल्टी हुई हमरे। जानो गैस बनाई लीस है का? अरे लज्जा पिठिया सुराई दी, बड़ा उल्टी हुआ था दादा। अरे काव खाई ली रे, गैस इतना तेज बनाई लीस है, इतना तबियत खराब हो गया। अब का ताकत ही, हैं? ले एक गिलास पानी तो। देखा ना, इस नतिया लड़की दखनैया तन्हे दूना कहा थी रे, कौना मिले रे आपनिया? बड़की जिज्जी, हमरे तो नाई समझे में आवत है, इनके अबती के नाई कहियो गैस बनाए रहा, आज कैसे गैस बनाए लिहिस? उहे तो हमरो नाई समझे में आवत है, बड़की जिज्जी का जानी कहाँ गई। अरे माई, बहुत तेज जरा मछलात है, अरे लागत है केतना उल्टी होई माई। अरे फोनवा कइ दे, कइ दे फोनवा दादा, डॉक्टर बला ला, गिनौआ ले आओ, पियाई दे, गैस बनाए है, ठिकाई जाई। ई गिनौआ का हुआ, गिनौआ पियाई दी है? आ जा बूढ़ा समझ नाई पौती बतिया, इनो कर, इनवा पीना पिया नाई जात है, उहे कहा थी गिनौआ पियाई दी है। अरे बूढ़ा जानी, अरे दादा जानती नाई, कह दिया थी पहिले। अरे ये झुसना बच्ची, खटाई खाई मन करत है? अरे हाँ ललका भौजी, बहुत मन करत है खट्टा खट्टा खाए का। अरे हे दखिनहा, ओए मेरियम धरे लाई दे दिया तई। अरे ललका जिज्जी, का बात है? हैं? खट्टा खट्टा खाई मन करत है। अरे बच्ची, कौनो चक्कर तो नाई है दादा, हैं? काहे खट्टा खट्टा खाई मन करत है? ये भतार काटल वजिन, ये तहरा सब बहुत ही हो। गैस का बनाई ली, बहुत तहरा सबके बातें नहीं करत है। अरे ललका जिज्जी, लक्षणवा तो उहे देखात है हो। और कहा थी असना ही बस। अच्छा तो ये बताओ अम्मा, जब उल्टी हुआ तो खट्टा खाई मन करत है तो का रहत है? अरे कहना जरूरी है? अरे गैस बनाए है आपन, और खाई मने करत होई। अरे भौजी, खबटीर का कचालू बनाई दिया तो ई। मैं लागत है दाल में काला कुछ है दादा। अरे तहरे तूने तीनों जनी सबसे जिया नाई दियाबू। अब जाई था मैं खम हम लटक का हम मर जाब, जिया बनाई चाहे जौन हो जाए। हमार बच्चा काहे का हो? अरे नाई बनैया, हम बनाई, चलो। का खाबू बताओ ई? अरे जब दाल में काला नाई है, तब काहे डरात ही है? चलो डॉक्टर के लगे चेक करावा जाए तो। बहुत तरह सबके बात नहीं करत है यार। हमारे बिटिया जौन मन कही तौन खाई। हे ललका जिज्जी, लागत है नकिया किया काट डारी दादा। अरे दादा, ये अब का हुई, बड़की जिज्जी नाई बाटी है समय। अच्छा हमार बच्चा, चला चला बनाई दे जाई, खाई लिए। अरे सब है माई होई जाई, सब है नाई माई होई जाई दादा। अरे दादा, यह लागत है सही में नकिया किया काट डारी। आई बुढ़िया के आँखिया में पट्टी पड़ा दादा, चश्मा सही जान पड़ा था, खिया नाई ओकरे बिलगात है। अरे हाँ ललका जिज्जी, हमरे नाई कुछ समझे में आवत है। अब बड़की जिज्जी का जानी कहाँ है, आई जाती तो नीक रहत। और जहाँ जाती वहीं रह जाती, वहू बतुआए में। आई सब्जी उब्जी उठाई धर बहिनी, और चली हमरो सब। अरे ये दखिनहा, ये ढक्कनात का मुँह बाय बाटी हो, का देख ली हो? अरे आई बड़की जिज्जी आई, अरे दादा तुहू सुनबो तब तुहरा मुँह ढक्कन अस खुला रह जाई। अरे का बात है आई, यस कि दुनी मुँह ढक्कन अस खुला है। अरे जिज्जी का बताई दादा, का बताई, हमरे तो समझ में नाई आवत बा हम कहाँ से शुरू करी। ये दखिनहिया भतार काटी, का बुझनी बुझावत ही रे, बताओ ई। अरे जिज्जी, झुसनी के आज उल्टी हुआ था दादा, अब खट्टा खाई मांगत रही, अब का हुई? आई रे बाबा, ई हो, आई, मने कब भा हरिये? अरे बड़की जिज्जी कहो ना, अरे दादा, ये वहीं का ढीला हेरत रही बूढ़ा बन के, और लागी डाकई कुआं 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 करे लागी। अरे हमार खटाई खाई मन कहत है, अब कचालू खब तीत तीत खट्टा खट्टा खाई मन करत है, अब बूढ़ा गई है बनाई दिए जिज्जी। आही रे दादा हो, ई बूढ़ा के अखिया में पट्टी बान्हा दादा। जब जनिया खरा खवाए रहे, कचालू खवाए रहे, तब निकलिया कचालू खूब अच्छे। ये जिज्जी हम कहें डॉक्टर का बुलाई लियो, आ दवाइया ले लियो, चेक कई दी है, बताई दी है। आ लाग बुढ़िया बुआला दादा कहा गिनौआ उहे पियाई दे, ठिकाए गई है। ये चलो कौनो बात नहीं है, और हमरे संपर्क में है लेडीज डॉक्टर, अब पे फोन करी था, बुलाई था, बया दूध का दूध पानी पानी हो जाई। अरे जिज्जी, जो कौनो बात होई तो कवन मुँह देखावा जाई हमरे सवाल, कवन मुँह देखावा जाई? अरे तबे तो उनके माई के अखिया में पैका पट्टिया खुली, तबे खुली दादा, वही ना खुली। ए जिज्जी, तब बलाई लियई, आ चलो बलाई लियई।